काका। हाँ मुन्ना। अरे हम तोहरे लगे तो आन है। बताओ। हम एकरे ताईं आन है। कौन? कि जौन चुन्नू, मुन्नू, मुन्नू, टुन्नू। वसे बड़ा टुन्नू। हाँ। तो ये जवन गेदहरवे हैं, हाँ। इनके गेदहरवन के एडमिशनवा कराई लियो। कहाँ? कहाँ? हाँ। अरे अपने नवाबगंज मा बहुत तगड़ा स्कूल खुला है, किडजी नवाबगंज। कौन कौन सुविधा है हुआँ? हुआँ? हाँ। हुआँ एक नंबर का व्यवस्था है, गेदहरन का लावे लइ जाए के ताईं। अच्छा। उनका लावे लइ जाए के ताईं वाहन सुविधा उपलब्ध है। अच्छा। और हर कमरा मा, हाँ, सीसीटीवी कैमरे की व्यवस्था। अच्छा। हर कमरे में। अच्छा। बच्चों का मतलब ड्रेस मनोरंजन। मतलब बच्चों का खेल कूद का उचित व्यवस्था है, वो भी। मनोरंजन। हाँ। हाँ। और उसके बाद में ड्रेस, कॉपी, किताब के पूरी व्यवस्था सब स्कूले में है काका। तू कहाँ हियाँ लोकल स्कूले में बाझा? अच्छा, गाड़ी में तो पीछे लिखा रहा तो सावधान बच्चे हैं। सब पूरा लिखा है। अच्छा, अच्छा। लिखाई दो काका, हुआँ ई लोकल स्कूल के चक्कर में ना पड़ो। अच्छा, हुआँ एक नंबर के व्यवस्था है, एक नंबर के पढ़ाई। अरे तो हमरे गउँवा में ना, हाँ। कम से कम नहीं तो 65.5 गेदहरा है। हाँ? 65.5 गेदहरा। सबके नाव लिखाई दियो, चाहे 65 हुआ, चाहे 66 हुआ, जतना हुआ, सबके नाव हुआ लिखाओ, एक नंबर के व्यवस्था है। सब हुआ पूरा फिट करके लिखवा दी। अभी जानत हो कहाँ है? हमें कुछ कमीशन वमीशन देवाओ। सब तुहैं मिले, तू गेदहरवन का पठाओ बस। कमीशन देवाओ तो हम 60-65 गेदहरा जौन है। हाँ। हाँ, लिखवा देब ना। आलू कोल्ड स्टोर के हाँ, बगलिए में। बगलिए है, एकदम मेन रोडवे तो पर। ठीक है, फिर ठीक है। हाँ। लेकिन भैया कमीशन लेकिन गेदहरन के नाव लिखाओ काका। हाँ, लिखवा, हाँ। लिखाइ देबो वही स्कूले में अगर गेदहरन के नाव। हाँ। अब तो वही गेदहरे पढ़ के आईपीएस अधिकारी बनिहैं, ई हमार वादा है। अरे तब ठीक है। एक से एक मास्टर द्वारा शिक्षा हुआँ ग्रहण। ठीक, ठीक, ठीक। तो जाई काका, दूसर प्रचार करी आए। हाँ, जाओ, जाओ, जाओ। पक्का।